दुपहर होई गवा, का जनी कहाँ डोलि गएन हमरे बुढ़ऊ। अबे तक अउबे नाई केहेन, खाना बनाई के जोहत है कि अबे आवे खाइ लें, अबे आवे खाइ लें। बतउबो नाई केहेन कहाँ जात है, कहाँ नाई जात है। हमरे तो बड़ी टेंशन होई जात है। हाँ बहिनी, अब का बताई, हमही दूनो परानी है एक दूसरे के सहारा बुढ़ाए देइया। बहुत दिन बाद भगवान हमें एक औलादो देहेन, तो उहो बिटिया देहेन। बिटिया जनबे करत हन आप लोग, बिटिया पराई धन होतिन, केतना दिन अपनी यहाँ रखब। हाँ, कैसो निके बेकारे रोए धोए, खेत कियारी जवन कुछ रहा बेच बिकिन के बियाह शादी कइ दिहा, जहाँ रहे रानी आपन सुखे से नहाई खाए। जब तक बिटिया रही, तब तक बनई चुनई के देत रही, आराम से बैठे बैठे खात रहे। अब हमरो हिम्मत पौरुख गवाही नाई देते बुढ़ाई देइया, हमार ठेहुना पकड़ लेत है, डोल हिली नाही पाइत। हमरे बुढ़उआ अब जनबे करत भइया, ओनहू के उमर होई गवा बाय, लेकिन का करें, दुई जून के रोटी खातिर ओ निकल जाते मजदूरी करे, दिहाड़ी करे। ना कमाई धमाई कैसे खाब बूढ़ी बूढ़ा। आज हमरे रानी के हमके बड़ी याद आवत बाटे, पता नहीं कैसे बाहिन, कैसे नाई बाहिन, बड़ा दिन होई गए आए। नाई कहत हन कि चली माई से भेंट कइ लेई रची। आज हमरे बड़ी याद आवत हमरे रानी के। अरे हमार रानी, अरे हमार रानिया। बिटिया के माई रानी, बुढ़ाई दाई भरे पानी। वही हाल हमरो होई गया, हमार मोटका बिटिया। ए, का भा भइया? कैसे हमार बुढ़िया बैठ के रोवत बा? का बात होई गया? पूछी त। ए, का भा हो? ए बूढ़ा, का होई गया? काहे रोवत हऊ? अरे कुछ नाई हो बिट्टी के बाबू, आज हमरे बिट्टी के बहुत याद आवत बा, बस वो भी रोवत है। अरे बूढ़ा, बिटिया के याद आवत है, त एमे रोवे वाली कौन बात बा, हैं? तो का करी? हाँ बतावा का करी? रोए सिवा और कुछ बा हमरे लगे चारा? अतना दिन होई गया हमार बिटिया अउबो नाई की भेंट मुलाकात करे कि चली माई से भेंट मुलाकात कर ले। और तुहू बहा नाई कि कहबा कि फोन सोन लगाए के बिटिया हाल चाल ले ले, कैसे बा है, कैसे नाई बा है। खाली सबेरे से निकल गया है का जनी कहाँ, बिन बताए, खाना बने के जोहत है, ई जून होई गवा बाटे। कहाँ गए रहे बेलौरा बिने, आए? कहाँ गए रहे? अरे बूढ़ा, ई का बोलत हऊ हो? हम कतौ बेलौरा वेलौरा ना बिने गए रहे। हम गए रहे उनके एक जने के काम रहा कुछ, हमके कई दे कमवा, कुछ खर्चा बर्चा मिल जाए, राशन पताई बिदा। वो कतौ गए नाई रहे, ऐसन तू बोलत बाहू, हाँ? और रही बात बिट्टी के हाल चाल लेवे के, त रोवा मत, हम फोन लगा देते, बतिया ले बिटिया से, एमे रोए गावे वाली कौन बात बा है? अपने बिटिया के बढ़िया घरे बियाह करे, सुखे से नहात खात होए, और ये तू बैठ के उल्लू का चुआई रही हो फालतू में। अच्छा, लगावा हमरे बिटिया के फोन, तब बहस करिए। अरे बूढ़ा, लगावत है, गुस्सा में तू एकदम कहर ढावत हो, कहर। हाँ। करता तो बहुत करता। बिट्टी फोन लगाई दे, घंटी जाता, बिट्टी उठावे तब तक। हेलो, हेलो, बिट्टी। अहि रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। फुलवा तो आज बड़ा बढ़िया बढ़िया फुलान बाटे। ललका वाला कितना बढ़िया फुलान बाटे और ये ब्लू वाला भी कितना बढ़िया फुलान बाटे। देख के तो मनवा में खुश हो जात, खुश। चली बहिनी, रची पानी दे दे पेड़ पौधा के, बहुत चर्राइन घाम करे हन दइयो। हाँ, रची पानी ओनी दे रहा, तो ऐसे हरियर बना रही। इतना सुंदर महकत आई फुलवा, और कितना नीक लागत देखे में, कितना बढ़िया बढ़िया फुलान बाटे पंखुड़िया एकर। काश भगवान ऐसे फूले के नइया हमरो जिंदगी बनाए दे होता, हमहू अपने घर परिवार में हंसत खेलत रही, खुशबू देत रही। नइहरे महतारी बाप गरीब रहन, वो कउनो शौक नाई पूरा कर पाए, वो सब चीज के झंखन जरन रहा। कैसे महतारी बाप घर दुआर खेत कियारी ऋण कर्जा लेके हमार बियाह शादी करन कि बिटिया जाए अपने घरे सुख के रोटी खाए। तवन ऐसन कभू नाई भे बहिनी, कभू नाई भे, ऐसन उ दिन नाई आई। जैसे नाई कहब बहिनी, बड़े बड़े बकरी के बड़ा बड़ा नाम बा, उहे हाल हमरे ससुरे वाले के बा है। एके हमरे बूढ़ा हइन, ओ हमें देखे चाहबे नाई करतिन, हमेशा लकड़ी लगावत रही अपने बेटवा से हमेशा, कि जौने हमेशा हम मार खात रही हमेशा बहिनी। एके हमार ननद बा इकलौती, उ ते और हमरे पड़ेरे परी रहत है। भिनौखे से उठ जाए, हमके चाय दे, नाश्ता दे, हे दे, हो दे, कुल काम टहल करी थे बहिनी सबेरे से उठ के। 12 बजे रात जाए के हम रची सोई थे। हाँ, ई हाल बाटे, हमेशा डंडा करे रहत हमार नंदिया। कहे हमें ई बनाए के दे, ऐसे दे, ई कमी बा, ऊ नाई सही बनाए, वैसे नाई करे हो। सोई हइन, बैठी हइन, मोटका हइन, इतना रोटी खा दिन, बहुत कुछ हमार निर्गर करत है सास ननद। अब का करी बहिनी, जब अपने खोटा बा तो दूसरे का कही। मन से दुनिया लायक बाटे, कुछ कह नहीं सकित हम अपन दुख सुख, कैसे अपन दुख सुख कहे जाई? ना दलिद्दर मनसेधू अपने माए बहिनी के सुनत है। जब होए त हमें लाते मुक्का डंडा बेल्ट से सोटियावत रहे, मारत रहे, मारत रहे हमेशा के। जो हरामजादी अपने महतारी बाप से रुपया लेके आओ, दहेज लेके आओ, ना ही आटा जुहात रात केथा बिन हमरे घरे बियाह कइ देस, केथा बिन हमरे साथे कइ देस तोर बियाह। अब हम का करी बहिनी, अब हम का करी? गरीब के बिटिया हो का पाप बा? हाँ, पे लोग बता बहिनी भैया लोग, हमरे माई बाप के जितना जौन कुछ आट जुहान, तवन ऋण कर्जा लेके बियाह शादी करन। अब उनकरे सबके नाय बा त कहाँ से देई, कहाँ से देई? और कैसे हम कही, कौन मुँह लइके? हम नाय जानत है अपने महतारी बाप के स्थिति, कौने ढंग से वो लोग बाहन, खात पियत बाहन, कैसे जियत बाहन। एक हमार बूढ़ा हैं जवन, और रात दिन भिनसार हो जाए तबे से दर्रे लगी, बेईमनवा बिटिया, बेईमनवा बिटिया। न जानी का बेईमानी करे हैं हमार माई बाप। बहुत कष्ट होत बहिनी, बहुत कष्ट होत। का करी, रोई रोई के ऐसे असुइया पोंछ के बर्दाश्त करी थे। हे ऊपर वाले, कहिया हमार न्याय करबा, कहिया हमार दुख दूर करबा? हमारा दुख दूर कर देता, ई फुलवन की तरह हमारा जिंदगी में खुशी भर देता फूल। चली बहिनी, पेड़वन में पानी डाल दी, ना वहाँ बूढ़ा देखी तो वहाँ चिल्लाए लगी, "कहाँ गई, कहाँ गई मोटकी, कहाँ गई भैंसिया घूमे?" अरे मोरे मैया रे, एकदम जिंदगी नरक होई गई बाबा ददाई। ला तो सोए पी ला पानी पेड़ पौधा लोग, जब तक मोटका बाहिन या घरे में तब तक तू लोग के पानी कमी ना होए देही। हाँ, एकर फोन आवे लगा बहिनी, देखी त का जने हमार माई न होए। Hello, hello. Hello बिट्टी। हाँ बाबू, प्रणाम। खुश रहा बिटिया, खुश रहा। अउ बतावा, का हाल चाल बा? तोहार तबियत उबियत ठीक बा रानी? हाँ बाबूजी, हम ठीक बाटी। आपके तबियत कैसे बाटे? माई कैसे बाटे? चला, सब बढ़िया बाहन बिटिया। तोहार माई बैठ के रोवत रही ना, कहिन कि बिट्टी का आज याद आवत है, तो कहिन फोन लगावा, उहे हम लगाए, हम कहे देखी बिट्टी कैसे बा है। सब घर परिवार में ठीक बा बिट्टी? हाँ बाबूजी, सब ठीक है बाहन। ए बाबू, माई कहाँ बाई? तनी दे दे, बतियाई लेई। बिटिया बोला, तोहार माई लग में बैठी हैं, बोला। हेलो माई, प्रणाम। खुश रहा रानी हमार, सदा सुहागिन रहा। और बता बिटिया, कैसे बाहू? ठीक बाई माई, अपन बताओ, खाना वाना खाओ, तबियत उबियत ठीक बा? हाँ रानी हमार, सब बढ़िया बा। और घर परिवार हाल चाल सब ठीक बा? हाँ माई, सब बढ़िया बा हनिया। अरे बिटिया, एक दाईं चली आओ तू, बड़ा दिन होइ गया तोहें देखे, मोर मनवा नाई लागत बा है। चली आओ तू रानी, कैसे? यह देखा मोटकना का, यह देखा, काम धंधा छोड़ के मोबाइल में बिजी हैं। कैसे बतियात है रे मोटकी, कैसे बतियात है? ऊ सासू अम्मा, अम्मा बाऊ हैं हमरे, उन्हीं से बतियात रहे, हाल चाल। टहल बूत छोड़ के यहाँ आई हो बात कचरा करे माई बाप से, हैं? अभी लगे अपने महतारी बाप के फोन बताई थे, लगाओ तो। अरे अम्मा, का बतियाबू? लगाओ तो, मनई नाई तो बतावत ही का बतियाबे, लगाओ। ठीक बा अम्मा, लगावत है। हेलो बाबू। बिटिया बोला, का बात है? समधिन जी नमस्ते। मस्ते न फमस्ते, दुइ चुल्ही आग डाल दे, जर जात जाबा घरो भरो। मनई ना, 2 लाख रुपया जौन हने रहे दहेज, ओके लिया के हमें दे दे, कल्ले पहुँचाई जा, नहीं तो फिर जान लिया तोरे बिटिया के साथे हम का हाल करब। अरे समधिन, ऐसे काहे कहत हइन? ऐसे ना कहब तब कैसे कहब? जब नाई तोहरे आटा जुहात रहा तो बड़का घर का करे हेर लिया, हैं? का करे लिया हमरे यहाँ बियाह दिया बिटिया? सुखे से रहे, रानी बन के बैठी रहे। जब सपना देखा था जितना है ना ओके लिया एकदम हमें। अरे समधिन जी, हमके माफ कइ दे, हमरे लगे 2 लाख रुपया नाई होइ पावत भाई। जतना कुल रहा, हमरी ने कर्जा, खेत कियारी, घर दुआर बेच के तो दे दिहा। अब कहाँ से हम लिया के देई समधिन? हम नाई जानित कुछ बे मनऊ, जब तोहरे नाई आटा जुहात रहत, केथा भी लिया बिटिया हमरे यहाँ भी है, तब त हना कि 2 लाख रुपया देबै, हैं, फुटही कौड़ू नाई दिहे, रच के झूर झार उहे सामान दे दिया, ओकर कौन गिनती होत है? ए सासू अम्मा, हमरे बाबूजी कहाँ से लिया के देही? जौन कुछ रहा बेच बिकिन के तो देहेन है। अब कहाँ से लिया देही सासू अम्मा? उनके लगे नाई बा, ऐसन मत करे। ए, चुप, मोटकी भैंसिया, चुप। जतना कही उतना बोला करे, ज्यादा पिकिर पिकिर हमरे सामने जुबान मत चलावा करे, समझू? हमार माई नाई होइ गई हो, पतोह होत पतोहक नाई रहा। कान खोल के सुन ले बे मनऊ, अगर 2 लाख रुपया ना लेके आया दहेज, तो फिर जान लिया तोरे बिटिया के साथे हम का करब, या तो तोहार बिटिया ही रहे, या तो तुहई रहबे। अरे समधिन, ऐसन मत करा, ऐसन जुलुम मत ढावा हमरे ऊपर। अच्छा, हम कोशिश करबे, पैसा वैसा जुगाड़ कर लेबे, तो हम लेके आउ दे देबे जौन कुछ होए। जवन कुछ होए नाई, हमके 2 लाख रुपया नगद चाहे एक हफ्ता के अंदर। ना होइ पावे तो आवा अपन बिटिया लिया के चला जा। 10 दाएं तोहार बिटिया एक एक थरिया खात हू, कहाँ से आए? चौदरा चाण होइ गई बाटे, न काम करे के न टहल करे के, खाली यहाँ ले ले मोबाइल खड़ी हो जा, वहाँ ले ले, रात दिन सोई रहत है। के खियाए कमाई के, हैं? ई का भरे माई, का भर? केकर फोन हऊ? केकर फोन हऊ का बेटवा? ई बेईमनवा खउआ जौन 2 लाख रुपया हने रहा अबे तक देहेस नाई। सुना बुढ़ऊ, जवन हमार माई कहे से तवन कर, चाहे जैसे कर, कर। ए जी, सासू अम्मा कहते ही ना, आप काहे ऐसन कहते हैं हमरे बाबूजी के? बोल बे हमरे सामने, ढेर जबान लड़ाओगे, हैं? ए दामाद बाबू, ऐसन मत करा हमरे बिटिया के साथे। ओके मारा गरियावा जिन, बच्चा हम कहाँ से लिया के दी, का करी? कुछ हमरे लगे बटबो नाई किहा कि बेच बिकिन के दे दे। हमरे बिटिया के ऊपर अत्याचार मत करा दामाद बाबू। एक बात तुहू कान खोल के सुन ल, 2 लाख रुपया होए और जल्दी से जल्दी लेके आवा, नहीं तो आवा अपन बिटिया लेके जा बोरिया बिस्तर बांध के, वही बैठा खिया जिंदगी भर। मैं जरूरत ना है तोरे बिटिया के, जा लेके। अरे दामाद बाबू, ऐसन मत करा, ऐसन मत करा अत्याचार बेटवा। अरे, काट मोटकी फोन, काट। चला बेटवा, हम कह देहे, एक हफ्ता के मोहलत देहे है, और एक हफ्ता न लइहन ना, तो फिर इनकर निपटारा किहा जाए। ऐसे अब ये सब न मनही। माई चल, चल अंदर, बहुत घाम बा है, चल। ए हमरे माई। अरे हमरे बाबू। ई का बात बा है? इतना मध्य दुपहरिया चर्राइन घामे में भौजी बैठ के कैसन रोवत है? इतनी देखी त। भौजी, ए बड़की भौजी, ए का होइ गया तोहके फलनहा? कैसन घमवा बैठ के रोवत हौ? का बात हौ? अरे हमरे देवर जी, अब का हम तोसे बताई आपन विपतिया? जेके सुनावे के उ त हमार सुनते न बाटे। दुनिया से हम कह के का करबै? जी, पहले तू चुप होइ जा, मुंह बंद करा और साफ साफ बतावा का बात हौ, काहे तू यहाँ घामे में बैठ के रोवत हौ? बतावा, कौन दुख विपत तोहरे ऊपर पड़ी? बतावा, बतावा भौजी। हम हई तोहार साथ देबे, बतावा का बात हौ? हमें देवर नाहीं, तू अपन भाई समझा भाई। का बात हौ भौजी? ए देवर जी, तोहसे तो कुछ छुपा नाहीं बाटे। तोहे कुल पता बा कि हम गरीब घर के बिटिया है। हमार महतारी बाप हमरे बियाह शादी में अपन घर दुआर कुल बेच बिकिन देहेन, कर्जा लेके बियाह करेन। जवन कुछ रहा कुल देहेन तोहरे महतारी भाई के। अब वो लोग अत्याचार कर देन हमरे ऊपर कि अपने बापे से 2 लाख रुपया लेके आओ, तबे रहे देब यहाँ घरे में, नाहीं त हम तोके मार डालब, घरे से भगाई देबे। बहुत बहुत कुछ कहत हन देवर जी, हम का करी? अब हम का करी ददाई? अरे भौजी, तो भैया से कहे चाहे ना, भैया से काहे नहीं कहू कि माई ऐसे कहत है? अरे हमरे देवर जी, तोहार भैया, तोहार माई दोनों जने, और तोहार छोटकी बहिनियो हमके बेधत बाटे। अभागिन कहत, बेईमनवा के बिटिया कहत हन, दहेज लेके आवा, नाहीं त हमके जराई के मारी नहीं। अरे हमरे देवर, अब हम का करी, कहाँ से लियाई देई हमार बूढ़ महतारी बाप हन, कहाँ से 2 लाख रुपया पाई? हमार किस्मत ये अभागा बा है देवर जी, अब हम का करी? भौजी, ऐसे तू जिन रोवा, उठा चला छाहे चला, नहीं घामे में बैठ के रोवत हो, तबीयत खराब हो जाए, ऊपर से अबे उ लोग अत्याचार करेंगे। उठा, उठा, उठा चला छाहे, हम उपाय कुछ करत है, चला। भाई बहिन के तो हम मानत है, लेकिन भैया के तो सोचे समझे चाहे, उन्हें तो अपने धर्म पत्नी के साथ देवे चाहे। वो जान समझ के माई बहिन के साथ देत हन और उन्हें समझ में नाहीं आवत है, चूतिया होइ गए हैं एकदम कि सास ससुर हमार बुढ़ाए गए हैं, उनके केहू बाल बच्चा नाहीं बा है, एक बिटिया रही, कैसे ऋण कर्जा खेत कियारी बेच बिकिन के बियाह शादी कर देहन, अबे उन्हें कमाई पड़ा बा है। अरे बिटिया के बाप जितना होत उतना देबे करत है, उन्हें सबक सिखावे के पड़े लगत है। ए अम्मा, गुस्सा कइके आपन खून मत जलावा, वो समय तोहरा बुद्धि भ्रष्ट भई रही। जब आयन मोटकी के बाऊ तो झट मंगनी पट बियाह कइ डालू। एक से एक बड़े बड़े रिश्ता आवत रहा भैया खातिर, ना दान दहेज उन्हन देतन कि पूरा घर तोहार भर जाते। का बतौबे करी बिटिया, अपने हाथे हम खुदे अपने गोड़े में कुल्हाड़ी मार ले। हम नाहीं जानत रहे कि बेईमनवा कुछ न दे, झूर झार दे के बिटिया विदा कइ दे खाली। ए अम्मा, अबे कुछ ज्यादा बिगड़ी नाहीं बा, हमार बात माने तो तू भौजी कहत रहू ना कि फूंक दे बर जाए, उहे काम करा अबे अम्मा। भौजी ना रही तो भैया के दूसर बियाह कइ देहू, और घरे बियाह हो जाए तो खूब दानो दहेज मिले। बहुत बढ़िया सलाह देहू बिटिया, हमरे दिमागवा में नाहीं आए रहा कि हम अपने बेटवा के दूसर बियाह कइ दे। लेकिन बिटिया, बेटवा हमार दुआ हो जाए तो के करे बिटिया? ए अम्मा, एकर टेंशन तू मत ले, बियाह करावे जिम्मेदारी हम लेत हई। हमरे नजर में बा एक लड़की हमरे रिश्तेदारी में। बिटिया, तब तो बढ़िया ही बा। भिखरिया बिटिया, भिखरिया बिटिया। का भई अम्मा, कुछ चाहे का? हाँ बेमनवा बिटिया, चाहे तबे न बुलाए है, बात कहे अपने बाप से। कि ना दे तोर बाप 2 लाख रुपया? ए सासू अम्मा, हमार बाबू 2 लाख रुपया ना दे पाई, उनके लगे कुछ बा नाहीं। का करी, तोहार बाबू बड़का घर में बियाह कइ देहन, लइ गए होतन कतौ गरीब गुरबा मड़ई झोपड़ी में कइ दे होतन। अपना देखे रहा होई कि बड़का घर में बिटिया बियाह कइ देत है, ढोई ढोई लियाए पहुँचाए, हम दोनों परानी बैठे बैठे बुढ़ाई दाई खाबे। नाही बच्ची, ऐसन मत कहा, हमरे बाबू ऐसन ना करी कभो, बिटिया के धन कभो ना खाई हो। ऐसन मत बोला नंद रानी। ए भौजी, हमसे रिश्ता जोड़े के कोशिश मत करा, फूका पड़े जे हमें भौजी तोहे ना कहे के मन करत। का करी, भैया साथे तोहार बियाह भवा, अपने भैया के नाते तोहे कही थे। तोहे के भैंसियो हमार मुँह ना लाखा टुकुर टुकुर, कुछ कुछ वायस। जाए के 2 लाख रुपया लियाए के हमें दे। ए हमरे सासू अम्मा, हम कहाँ से लेके आई मांग के उनसे? खेत कियारी घर दुआर कुछ ना, कुल बेच बिकिन ना है, हमरे बियाह में कुल दे देन जवन उन करे रहा। कहा थे हमरे महतारी बाप के करेजा और किडनी बहाई, बेच बाच के वो तोहे दे दे। कुछ भी करे, चाहे किडनी बेचे, चाहे करेजा बेचे, चाहे आँख दीदा बेचे, लिया के हमें 2 लाख रुपया दे बस। जात है हम खेते में, खेते में से हम आई तो हमें 2 लाख रुपया मिले चाहे, बताई देत है। हट हमरे आगे से, हट, हट कुलच्छनिया। अरे मोरे मैया, अरे मोरे बपई, कहाँ से 2 लाख रुपया दे हम? अरे दुल्हनिया, ये बैठ के का करत है? और कहाँ गइन तोर बूढ़ा? दादी, बूढ़ा गइन खेते में। अरे दुल्हनिया, ते काहे रोवत है? हे दादी, तोहार पतोह हमरे बाप से 2 लाख रुपया मांगत हइन दहेज। अरे मोरे मैया रे दादा, आग लगे धुआं उड़े। साल भर होई के तोहे आवत जात, नाई कुछ मांग जांच किहिन, अब दहेज मांगत हइन। अरे नाई दादी, हमरे मनवा के बिटिया, रही मनवा के बिटिया। 2 लाख रुपया लियो, कहाँ से लियाई हम दादी? हे दादी, सास नंद के नखड़ा झेलत झेलत अब हमसे बर्दाश्त से बाहर होइ गवा, अब हम का करी तब? हे नतोहिया, पहिले ऐस नाई रही रे हमार पतोहिया, का जनी के सब होत जात बाटे, उनके भतार काटो आँखी नाई देखात बाटे, जाना सुनत नाई है कि हमार समधी गरीब गुरबा हन, कहाँ से लिया के देही 2 लाख रुपया? वही तो दादी कुल जाना सुनत है, लेकिन उन्हें धने के आगे कुछ नाई देखाता। पैसा के लोभी होइ गए हैं, पैसा के लोभी। अब उनके अंदर अजके इंसानियत नाई बाटे दादी। दुल्हनिया चुप होइ जा, चुप, चुप रहो, हम बातचीत करी थे। अरे मोरे मैया रे दादा, आज तो दादी से कहा थईन, भियान के टोला मोहल्ला से कहे कि इनकर हिम्मत होइ जाए, हमरे माई के बदनाम कइ देई मोटकी भैंसिया। चल के पहिले बताई अपने माई के तो। दुनिया में ढढोरा पीटे, ऐसे पहिले कौनो न कौनो रास्ता इनके निकाले ही पड़े। चुप रहा दुल्हन, चुप रहा, हमार बात माने, दादी के अपनी बात माने, विश्वास रखे, हम कुछ करत है। पतोहिया, ए पतोहिया, कहाँ मर गया रे? इतनी एक लोटा पानी लाओ, प्यास लाग बा। दुल्हन जा, तोहार सास आई, जा पानी दाना दे दे, जा। चले दादी, दे दे पानी दाना, नाहीं तो हाँ फिर हमें बोले ही मरी ही गरियाई है। का है दुल्हन, रच के डराओ जिन, हम तोहरे साथे है, जा। ठीक बा दादी। अम्मा, हम चलते तैयारी करे रहबे, जो आ जाही मोटकना तो उनका झोटा घेरावत ले चली आओ, चली। हाँ बिटिया चला, तू व्यवस्था करे रहा, हम इनके भतार काटो लेके आवत है। ई बेईमानवा के बिटिया टोला मोहल्ला सगरो प्रचार कइ दे, मारे हमके ऐसे फंसाए दे, फंसाए। अम्मा खाली पनिये ले आई कि खनवो खाबू? भतार काटो। ए अम्मा, काहे मारत हो अम्मा हमके ऐसे? फिर हमसे कौनो गलती होई गई? भतार काटो, एक तो तोहार बाप दहेज नाई देहस और ऊपर से तू हमार बुराई करत है। हमार बूढ़ा हमें मारत हिन, पीटत हिन, दहेज खातिर सतावत हिन। तो धने पे हमरे बेटवा पे राज करत हो, चारों ओर ढिढोरा पीस के हमें जेल करवैया हो का? चल भतार काटी, आज तोके फूंक देब, जियरे बुताई जाए, तब वही लागे अपने बेटवा के दूसर बियाह करब। हम धन से खूब बियाह करब जे दहेज दे करे रे, और ई फूंक देब घर में, तोहे केहू जानो न पाए। ए अम्मा, हे, छोड़ दो बरवा हमार, छोड़ दो, बहुत पिरात है अम्मा। के छोड़े बिना हम नाई पकड़े है, आज फूंक देब तोके, फूंक। ए सासू अम्मा, ऐसन मत करा हमरे साथे, मत फूंका हमके। बूढ़ महतारी बाप के इकलौती बिटिया है ये सासू अम्मा। हम तोहरे आगे हाथ जोड़त ही सासू अम्मा, हम घर दुआर छोड़ के चली जावे सासू अम्मा, लेकिन हमके मत मारा, हमके मत जलावा सासू अम्मा। जौने तू निकल के चली जा और जाए के FIR कइ दे, जौने हम सबे फंस जाए कुल घर भरन। भतार काटी चल, माँ बिटिया व्यवस्था करे बा, तोके फूंक दे आज, जरिया कुल खेलवे खत्म होइए, चल। ए हमरे सासू अम्मा, छोड़ दे हमके, मत मारा हमके, मत जलावा हमके सासू अम्मा। कहबू त हम तोहार घरा दुआरवा छोड़ के चली जा, फिर कबो न मुँह देखाओ, छोड़ दे सासू अम्मा। ई नाही रे भतार काटी, छोड़ब ना तोके हम आज। ए हमरे सासू अम्मा, छोड़ दे हमके, ना जलावा। तोहरे जिंदगी से, तोहरे बेटवा की जिंदगी से बहुत दूर चली जाब। हम कबो न दिखाई पड़ब अम्मा। तोहर गोड़ धरत है, हमके छोड़ दे सासू अम्मा, छोड़ दे। और बूढ़ महतारी बाप मर जाई घुट घुट के, छोड़ दे हमरे सासू अम्मा। नहीं अम्मा, छोड़ू मत मोटकनी के, मौका मिला बा, जराए दे, जराए। हाँ, नहीं तो एक बारी भैया के बियाह है, दहेज वाली पतोहिया लियावा। का करबू भीख मंगिनी बेमनवा बिटियो के? बच्ची रे, ए बच्ची, कहाँ बा बिट्टी? हट बेईमानवा, भिखरिया आई के का? दरवाजा बंद के रहने बिटिया। अम्मा, दरवाजा हम बंद किए हैं, जल्दी जल्दी तू अपन काम करा जौन करत हो। समधिन, रुक जा समधिन, रुक जा। ई का करत हो तू? का करत हो अनर्थ हमरे बिटिया के साथे? डालत हो समधिन हमरे बिटिया के ऊपर, ऐसा अनर्थ मत करा। जान के का करबा भिख मंगाऊ, भिखरियो बेमनाऊ, अब हम देख लिया का डालत है का नाई। नाहीं समधिन, तोरे गोड़े गिरत है, हाथ जोड़त है, ऐसा मत करा हमरे बिटिया के साथे। अपने बिटिया के लिया के चला जावे लिया है। समधिन छोड़ दा हमरे बिटिया के, छोड़, इकलौती हमार बिटिया छोड़ दा। बुढ़ऊ डालत है तो छोड़े भी ना, छोड़िए ना हमारे अम्मा। हम छोड़ब ना, 2 लाख रुपया मांगत रहत नहीं देहन है, मुंह उठाए दौड़त चला आयन है। समधिन ऐसन मत करा, हम तोरे गोड़वा गिर जात है, हमरे आंसू ख्याल करा, हमरे बिटिया के जिंदगी बख्श दे, बख्श। ए बाबूजी, इनकरे गोड़े मोड़े मत गिरा, अपन इज्जत मत कम करा बाबूजी, अपन इज्जत इनकरे गोड़े के मत रखे बाबूजी। जिंदगी भर हम सब इज्जत के रोटी खाए, कोनो बेईमानी के नाई। अपन पगड़ी इनके गोड़े जिन रखे बाबूजी। हमार पगड़ी, हमार इज्जत तोहरे जान से बड़ी नाई बा, कीमती नाई बिटिया। ए बाबूजी, हमार कसम तोहके, जो अपन इज्जत इनकरे सामने रखे। का बताई, ई सब देख के दिमाग हमार एकदम खटक गवा, खटक। मना कहा था एक ही फोन घुमाई, ढंचक कह देई सलाखों के अंदर कि महतारी बिटिया के। ना माई बहिन हमार गिर जाही, हम सपनों में नाई कबहू सोचे रहे। बूढ़ा, अब जौन मर्जी तवन तू हमरे साथे कर, चाहे हमके फूंक ना चाहे मारी ना, लेकिन हम अपने बाप के पगड़ी तोरे पैर के नीचे नहीं आवे देब। हमरे बाप के पगड़ी हमरे बाप के सिर पे शोभा दे, तोरे पैर के नीचे नहीं। वाह रे बाप के बिटिया पगड़ी बचाए वाली। हे सासू अम्मा, बाबूजी के पगड़ी झुकई नहीं देबै, चाहे हम जनवा रहई और चाहे ना रहई। ए बुढ़िया हे, बहुत होइ गया तोर अत्याचार, बहुत होइ गया अति। इधर देख, इधर। आँख खोल खोल देख ले जमाई बिटिया, तोहार सबे करतूत कुल हम रिकॉर्ड कइ ले, रिकॉर्ड। अब तोहार सबे के अत्याचार और अति ना चले भौजी के ऊपर। बहुत सहि चुकिन और हमहू बहुत सहि चुके, बर्दाश्त से बाहरे होइ गवा बे अब। यह वीडियो लइके चलत हई थाना में, इंस्पेक्टर साहब के देखाउब और तोहरे माई बिटिया के जेल में डलवाउब, जेल में, दहेज प्रथा के खिलाफ जौन पतोहू के अत्याचार करे हउ, मारत फूंकत हउ। अब खतम तोहार सबे कर। अरे मोरे रमवा, ई त गजब होई के गजब। माई, हम जेल में ना जाबे, हम चक्की ना पीसब माई। हे भैया, तू तो हमार भैया है ना, माई के बेटवा है ना, तो भौजी कोरी से काहे बा? माई कोरी रहा ना, माई कोरी। चुप हरामजादी, चुप। तोरे चलते कुल होत बा। महतारी बिटिया के हम जेल में डलवाउब, चक्की पिसवाउब, सजा दिवाउब दहेज प्रथा में। कुल रिकॉर्ड कइ ली, अब्बे हम चलते तुरते। के जेल ना जाए भाई। ए दुलहिन, उठ जा, हम तोके ना जराउब, हम ना तोके मारब। उठ जा रानी, उठ जा। हाँ भौजी, हमके माफ कर दे, हम अब ऐसे कबो गलती ना करबे, हम जेल ना जाबे। अरे हमरे बाबूजी। हमें माई बिटिया के करतूत पता रहा, हम जानत रहे एक न दिन ई नौबत जरूर आए। यही के मारी हम डेली जौन अत्याचार करत रहू महतारी बिटिया, कुल रिकॉर्ड कइ धरे, कुल इंस्पेक्टर साहब के देखाई चलत हई। चला महतारी बिटिया, जेल के चक्की पीसा, जेल के रोटी खात जाओ ही। हे दुल्हनिया, हमके माफ कर दे, माफ कर दे दुल्हनिया, हम तोहरे महतारी समान है, बूढ़ बुजुर्ग है, माफ कर दे, हम दोबारा ऐसे गलती कबहू न करबे। हम धन दौलत दहेज के लालच में आए के हम तोहे मारे जात रहे दुल्हन, हमके माफ कर दे। हम बहुत तोरे ऊपर अत्याचार करे, बहुत जुलुम करे, मारे पीटे, गरियाए, ताना मारे, यहाँ तक कि हम तोहे फूंके जात रहे दुल्हन, हमके माफ कर दे, माफ। भौजी, हमहू के माफ कर दे, हम दोबारा ऐसन गलती कबहू न करब, माँ भौजी, हमके माफ कर दे। हे दुल्हन, हमके माफ कर दे, माफ कर दे रानी, हम बहुत बड़ी गलती करे जात रहे, हम ई कौन पाप करे जात रहे दुल्हन, हमके माफ कर दे, माफ कर दे दुल्हन, हमके एक बार। ए बूढ़ा, अब कैसे माफी मांगत हऊ? तब त नाई सोचू उहाँ समय करम करत कहीं, भाई माफी मांगत हऊ, जब जेल के रोटी खाए के समय आए गे त। दुल्हन, कहबू त हम अपन खेत कियारी चीज बरन कुल तोहरे नामे कइ दे, लेकिन तू हमके माफ कइ दे दुल्हन। धन दौलत के लालच में आन्हर होइ गए रहे, बिटिया के बहकाए में आए रहे, बिटिया के कहे में आइ गए रहे दुल्हन, हम ई कदम उठावे चली रहे, हमके माफ कइ दे। ए अम्मा, हे, हमके काहे ते बीच में पेरत है? तार काटो, हमरे आँखी कोटे हो जाओ, दोबारा देखाओ भर मत, जौन हमरे पतोहू के बीच में, हमरे बीच में झगड़ा लगाओ उल्टा सीधा। हम कौन करम करे जात रहे अपने पतोहू के साथे, हैं? मरे जिए एक बूंद पानी हुए हमार पतोहिए दे, तू हमरे कामे नहीं आइबू। ए अम्मा, हमके माफ कर दे, हम ना जानत रहे ई दिन देखे के पड़ जाए। हम सोचत रहे तू भौजी के बाबू से 2 लाख रुपया ले लेबू, तो हम रुपया लेके अपने घरे चली जाब, अपन घर बनवा लेबे, हमरे घर दुआर नाई बाटे। हे अम्मा, हमके माफ कर दे, अब ऐसन कबो न कहबे अम्मा। जाओ हमरे आँखी कोटे हमरे घरे दुआरे से, चली जा अपने भतारे के यहाँ, कबो दोबारा देखाई भर मत पड़ू। हमरे पतोहू और हमरे बीच में आए के लकड़ी लगाए दिन उल्टा सीधा। हे भगवान, हम आज कौन करम करे जात रहे, अपने आप के हम कबो न माफ कर पाए। दुल्हनिया, हमके माफ कर दे, माफ कर दे हमार पतोहिया। दिन तोहके हम माफ तो कइ देत हई, लेकिन हम अपने बिटिया यहाँ छोड़ब ना, हम लियाइ जाबे, हम कमाई खियाइ लेब अपने बिटिया के। हे नाई समधी, ऐसन मत करा, ऐसन मत करा, नहीं तो हम मर जाबे जीते जी, हमर पतोहिया लियाइ चला जाबे। हमसे बहुत भारी गलती भा, हम माफी मांगत है समधी आपो से। हे पतोहिया, माफ कर दे हमके एक बार। भौजी, ए, आज हम अपने माई के आँखी में तोहरे प्रति प्यार देखत हई, अब दोबारा कबो ऐसन गलती न करे। माफ कइ दे एक बार भौजी, माफ कइ दे। और बाबूजी, भौजी के कहाँ लइ जाबा? उनका कुल घर परिवार यहीं बा, उनका मनसेधू, सास, ननद, देवर, सब परिवार त यहीं बा। कै दिन तू अपने यहाँ बैठा खियौबा, हैं? कब तक उनका जीवन पार करबा? बात तो सही कहा था बेटवा, तोहके हमार बहुत बहुत धन्यवाद, हमार उमर लग जाए तोहे। हाँ, तू न फोन के होता तो आज हमरे बिटिया साथे पता नहीं का हो जाते। बहुत बहुत धन्यवाद बचवा तोहार। अरे कौनो बात नहीं बाबूजी, तो हमार फर्ज रहा। अरे हमार दुल्हन, हमार रानी, हमार दिल का टुकड़ा, इतनी सुंदर अपने पतोह के हम आज का करे जात रहे, हम अपने आप कबो न माफ कर पाए। अरे हमार रानी, तू हमें कबो छोड़ के मत जाओ। ठीक बा सासू अम्मा, आपके माफ कर देते, हम कहूँ ना जावे छोड़ के, हमार पूरा परिवार यहीं बहन, हम कहाँ जावे छोड़ के सासू अम्मा, अब यहीं रहबे। लेकिन हाँ सासू अम्मा, तनी अपने बेटउआ के समझाई दे, जेकरे संगरिया हमें रहे के बा है। दुल्हन, तू ओकर टेंशन मत ले, हम अपने बेटउआ के मनाई लेबे। अब हमार परिवार हंसी खुशी रहे बस, भगवान करे केहू के नजर न लगे। अरे हमार रानी।